का कही, भेजे है ये भाई, आवत ना है, 4 घंटा होई सिपाही के। आ डकवा परवइये बाटे, रहा फोन मिलाई, ना डाका पर मार के लेके चला गई है। हेलो, हाँ सिपाही, कहाँ या? हैं? हाँ, आवा, जल्दी आवा, हाँ, जल्दी आवा। पता लाग? अच्छा, आवा तब बात करी। हाँ, ठीक बा, आवा। का कही, इतना टाइम लगावत है, सिपहिया बड़ा कमजोर बाटे। के साहेब मारत है? लड़त काहे है? अरे साहेब, बहुत खुश है, तबे समझ ना पाए हम। का होई गे? बहुत खुश है, तबे समझ ना पाए। का बात है? उ डाकुए जौन है, उन्हें डाका छोड़ी है। कहाँ? वही झकिया गउँवा में। झकिया गउँवा में? हाँ। अरे, वहाँ तो कुल बेचारे गरीबे तो रहत ही। हाँ, जौन कलीवा ना बा? हाँ, हाँ, हाँ। वही सरदरवा छोड़े। अच्छा, अच्छा। हाँ। सिपाही? हाँ साहेब। हम सुने ही ओकर सरदरवा जौन बाटे चैलेंज करत है। हाँ। पहिले से। हाँ। और कहीं लिखे रहत है। हाँ, चला देख जाए कहूँ अरी बलिए। पेड़वा में का लिखा बाटे? जनात बा कुछ साहेब? सिपाही? हाँ साहेब। हम तो पढ़े ओढ़े हई ना, घूस दे पास बा हई, हाँ। दरोगा बन गई हई, लेकिन तू सिपाही है, पढ़े हो। देखा का लिखा बा? रुका देखी। हाँ देखा, पनवा खात रही थे। साहेब, जौन कलयुग सरदरवा बा, सुरंग सिंह। सुरंग सिंह? हाँ। तब? उहे डकवा छोड़े आज हुई झकिए गउँवा में। हाँ। हाँ। और का लिखे बा? और का, वही पूरब कहीं जाए रस्तवा। अच्छा, और यही चार लिखे बा? हाँ, हाँ। चार दरोगा कत्ल करे बा। चार दरोगा कत्ल करे बा? हाँ। लागत बाटे आज उनके हम पतीली आज उनके ढीले कइ दी। साहेब? हाँ। और निचो लिखा 20 मनई कत्ल करे बा। 20 मनई के? हाँ। आम आदमी के? हाँ, आम आदमी के। हाँ। तब आज उनका लागत बाटे मोर्चवा छोड़वाए दी में बताई। हाँ, साहेब देखा, AK-47 है। हाँ। एको गोली निकली ना जब से ले है, जब से नौकरी के लाग बे। अच्छा। एक नोकिए देत है, ई कहीं गोलिये निकरे। है का जौनी कहीं जाए, तू तो फार जाए, चीर जाए, करे जो लेकिन निकल जाए तुरंत। हाँ, सब चाप दे दिए। चल जाए? हमका न चापे बस। नहीं साहब, हम डाकू के चापब। हाँ, चला। चली? चला, चला, चल जाए, है ये रास्ता ही हाँ, जाता है। हाँ, ये जाए। हाँ, चला तो बताइए, चला। चला। चला, मजी टाइम है एक बार। हाँ। नकली हमरे टीका देहे है। अरे राजू, इतना बढ़िया काम टीका तोहरे दे है। पनवा कौन खींच लाए रहे, एकदम मतलब काट दे रहे अंदर फरवरी। घोचुआ के जानते हैं? हाँ, घोचुआ के। वही खिया से। अच्छा, चल सारे के आज पहले वही से मिली था, आज आज वही सारे के मार उठे, ओकर कुल्लू उठ उठे। आज सारे को ही नकबे डारिए का? हाँ। नाही, नाही। हाँ। वह ढाकिया गाँव डाका रे, हम चैलेंज कइके जाए जहाँ। अच्छा। जाए, चैलेंज करे ही आज एक जनी दरोगा ट्रांसफर लेके आए। हाँ। आज उन्हें देख ली। ठीक बा। आज यहीं बगल यही देखत है ना। यह देखत है ना? हमरे बिल्कुल तो उन्हें भगबे उगबे ना। ना। देखा का करे बंदूकिया ले देखत है यार। हथियारवा ई तो जाए जाओ निकल ना। पारत की जाए। हाँ रे। देखत है यार। यही टाइम तो एक दाँत तो दाग के देखी। हम ही पेला। अरे, कहत रहे चेक कर ली ना। तो ऐसन कही जाए। हाँ। दरोगवा के चैलेंज कई उठा बना कि यहीं जा बात हाँ, हाँ, दिक्कत ना लिया उनका यार, तब तो उड़ा उड़ा दे। सिपाही तो पहले से, सिपाही तो जानत हई अपने सब पावर उनका। हाँ। उनके सिपाही दुबुर दुबुर करे। बस, बस, वही दरोगा पावर देख ली, उ तो ससुरवा जो घूस उस दई के पास भाई। काट ना भाई रे। काटत हई। रह दे, यहाँ आओ। तो ऐसन करत तो नहीं यार, जंगलवा में शायद सरवा अपने सब जंगल रहबे करी, लेकिन भूख लग गया यार, कुछ जल ले आओ खाए पिए वाला। कौनी कहीं चल गए, हाँ। तो अपने समन बहवा वाली नदिया में की हाँ। रास्तो जौन बना बा, कोमड़वा में की, वही में की चल गए। तो चल गए? चला। तो ने एकदम टाइट है, खाए हाँ, पी एकदम ना? टाइट है। टाइट, अच्छा। थोड़ी तोका कानून बताए। तो कर चल। अच्छा, चला। यस, लेकिन अब से ना करे, अब हम चपान रहे का डाका मार, तो अब जीत हो जात दरोगा बके। अरे हाँ, ऐसे है। चल, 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 चल। चला। लेकिन जान है, डाका एकदम सावधानी से मारे। ठीक बा। एकदम तब बेजोड़ वो हाँ। दरोगो ससुर जान गया, कौनो डाकू भुज्जन सिंह हैं कौनो पावर हाँ, वाला। दिक्कत ना लिया तू। अरे, चार जनी जब फुर सकी थे, 25 जने में टाइम कौन बा? अरे, उनका तो उससे हल्का ले बड़े हथवा, इतना काम बा हमार। जेका जान ले, कुछ लेत है, लूटत पाटत है, तो नहीं मारे में पीछे न तके। और उनका देखा थे, ई का करे ले देखा थे, उड़ाइ देब उनका तुरंत। हाँ, हाँ, चल, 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 ठीक है। चल, ठीक। आयो रे बाप। पगली रहा कर सारे। सारे। महाराज जी आराम से, तोहका खुद ना देखात बा, गड्ढा उड्ढा में गिरा थे यार। अरे। ये बड़ा घाम होत बाटे। ऐसन करते ना, अगर पहले सूरज के चाप दे। चली? चला जी रे ससुर, भगवान थोड़ी है, सूरज चाप देब, चला मनाए दनाए होइ जाए, अन्हियारे में चाप दे। आओ चल। रास्ता ये है ना? हाँ, हाँ। ते आगे आगे चल, हम चली। चला। हाँ। देखै छियै यार। नया एरिया कुछ जैसे लागत बा। रास्ता कौन बनाए रे? नान बाप रे, सारे कह दो। प्रधनवा का दाग दी चली, रास्ता निक ना बनवाए। यार, खाई मन का फिर से खियौते। कहाँ से लाई? दुकानिया बहुत दूर चला गा घोटना वाली। अरे सारे उहे अच्छी घोचना फोचना बा, ओकर ससुर कमन है, ओकर पहले सारे गाय दाई दे। चलो। ससुर घोचना पानी पीबे, चाचाई। कई हिसाब से आ। तो दरोगा सारे कहूँ पता होता बा कहाँ रहा? आज ये नहीं क्या? करे? सरदार, हम कुछ पइबे न करे, पकड़े गोड़वे पकड़ ले। अरे गोड़वे तब गा रहे जय राम जी की। कौन है? हमें लाग है कि जैसे उहे जौन चारों दरोगो के ना मारे रहन डाकुए। हाँ? जौन चारों दरोगो के मारे रहन। हाँ। उहे रहा है कि। उन्हें रहे? हाँ। बताओ नाम है तुका? अरे साहेब, हमार ऐसे धुकुर धुकुर करत है। ई खातिर आया है बने सिपाही? अरे साहेब, उन्हें देखे होते न हमें मार डालते नहीं। हम भाग के आए, कहियो दाए, उन्हें बच गए। बने एक सिपाही है या तू? हाँ यार। साहेब, अच्छा, मतलब ते हमरे पीछे रह सब। सरदार, देर होत बा, चला। अब ना आए तो उन्हें पिछवा लाग आवे लगी तो कौन रहे ना उन्हें? अरे होए समझे यार, वही अच्छे अच्छे फाटत हमें देखे। हाँ। देखत है, है? हाँ, देखत है। कहाँ से ला है? कहाँ से ला है? जय माँ भवानी, त ऊ है क्या? चकुइया। है ना? 15 पोरसा मतलब निकली है। हाँ राजू, 15 पोरसा माँ भवानी। अच्छा। लइके वहीं नीचे से निकरी, नहीं तो कहीं ले तोरे पर खुश हो जी, एक ले। अब एक के दूसर हमरे अलावा छुई ना सकत। अब ये मतलब यही भेखवा काटे ही जाए, जौन दरोगा सरोगा हैं। ये भेखवा अरे, तो बड़ा तेज उकात बा। आवाज लागत बा, जौन नया है ना, सिपाही तो ऐसे फाटत नौको ना, हाँ। लेकिन चल, अच्छा, चल। चला, देर होत बा। देर होत बा। जय माँ भवानी। चल, चल, चल। चल जाए? चला। चढ़ब, लेकिन चढ़ नहीं पाएबे। हमें उठावत नहीं है। कितने चढ़ जाए? पकड़ रहे हैं गोचना। अरे सारे पटके दिन रे, ई कैसे? पटके दे। चले के? अरे चलो पहले हाथ जोड़ के छोका एकदम जौन है हटिए सरवा है या है करे जो चलिए। हाँ। फुल एकदम। ए, ब्लैक सिपाही। हाँ साहेब। दौड़ चल, दौड़ चल, उन्हें पहुँचत ना है। चल रे, आज यही जगह अपना मेन जगह। हाँ। जय माँ भवानी। जय माँ भवानी। ये ना हल गया। पहले मतलब देख का करान से। हम ये वही रहा, हम आई ने तब जब ले हम रही तब ले। अरे। राम, राम, चक्कर लागत बा केहू बा, ओ ना। बा ना, लइ चल, लइ, लइ जा, लइ जा, लइ जा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ, बस, बस, लइ जा, चला। अरे, जल्दी चल, जल्दी। जल्दी आ रे। दरोगो साथ। बताए रहे का, थानवा वाले से मिले रहे का? कितने लोगों को मारा है? सारे तोड़ने का ए! सारे वो देखो, डाल दिया, तो भागे तो। हम आता हूँ जो सारे छोड़ के ना। मिले रहे सारे? मिले रहे? साहब, भाग नहीं पावे। कौन हम? अरे सरदार, काहे मारत है यार? अरे ए, हाथ ऊपर कर। ये बुलाए। हाथ ऊपर कर। हाँ। कितने दिन से चोरी करता है? लाइन में चल, लाइन में चल। चल, लाइन में चल। करे सिपाहिया। इधर चल। ये आज हाले तोरे करे जो, ए! 10 लाख का इनाम रखा है तुम्हारे पकड़ने का। ठीक है? सरदार बुलाई। सरदार, हरिये पिलाथे का सरदार बुलाई। उनका जानता ना? दरोगा, दरोगा देख लेते हैं ना सबका। अरे दरोगा सास बहुत जने आवत जात रहत हैं। हाँ साहब। 2 कुंटल वाला सोनवा है का? चले के रख। हाँ साहब। बहुत तोहार फाटत रहा है, खुश, खुश हो जा। हाँ साहब। ला दे, काट करे वाला, चल निकाल, नहीं काट के बताई। पकड़ ले है, अब लइके ला, लइके ला, खो जल्दी। ए, साहब, लइके रह ले। गर्मी होत बा एकरे। टाइम ना लागत है। गर्मी लागत बा। सही कहा पकड़, बंदूक। हाँ। हाँ साहब। तनी रहो, तनी रहो। हाँ दे। ना कह दे, 10 लाख इनाम लइके। 10 लाख इनाम। यार, हिल चाहते रहे। साहब, इनामो मिल गया है। मोदी दादा देंगे, टेंशन ना ला। चल, लइके। चल।